अरे बाप रे बाप, कुल उखिए तोड़ ले गए हन। अरे बप्पा रे बप्पा, पहिले क मेहरारू लड़किया पैदा करत रहिन, पहलवान होई। अब क मेहरारू लड़के पैदा करत हैं, चोर होई सारे। बतावा, कुल ऊख तोड़ ले गए न। अब ले गए होइहैं, कचार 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 चुहत होइहैं। घरे वाले इन्हें पूछत होइहैं, "करे बचइये, कहाँ से तोड़ के लिए आवत है?" बतावा, चार ठो ऊख है न, और कुल जवन है तोड़ ले गए। आए ना आए खेते में, ओकरे बाद ऊखै साफ। अरे बाप रे बाप, बतावा, आवत जा, अब आजू से रखाइत है। अगर एक जने मिल जाबा ना, धइ चापब तिही करिए, इतनी बढ़िया ऊख रही। पापा, हे, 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 जा, हे, तू पापा, हे, चला घरे। का करे? चला, बाबू आ रहे हैं, मेरे चाचा आ रहे हैं। बाप रे। डिंग डंग डिंग। मेरे बाबू आ रहे हैं, मेरे चाचा आ रहे हैं, सुअर आ रहे हैं, साले कुत्ते आ रहे हैं। ई का बोला था? और का? तू जब आवत हन तबे देख के जरत रहा था। सुअर आ रहे हैं, कुत्ते आ रहे हैं। और का, जरे वाली बतिये बे। सुअर और कुत्ता नाहीं आवत हैं। केथा बिदे आवत हैं? खिचड़ी लेके आवत हैं। खिचड़ी लेके आवत हैं। और का? इतना दिन तक त ना आयन, आज 5 साल बियाह भय भय। ती ले लिहा, अगर उहो न मिले तब पेड़ा ले लिहा। हाँ, लड्डू जिन लियाया, निक मिठाई लेके आया। अरे बाप रे बाप। और का? ऐसे सुना, छेना और मिठाई न आए, जवन गुड़ धरा बा, गुड़ उहे गुड़ पानी पियाऊ। और वह एक भेली फोड़ के ले जाओ ना, सारे कुल खाए ले जाइए उन्हें। जैसन बोलत है जना आँखिन ना देखे हैं, तू बहुत कब्बे बोलत है। अरे तप्ती दाई आए हैं सारे, तनी मिठाई पाएन, चाँप के उलट गएन, गाँड़ बिहाई लाग तोरे बाबू के। हाँ, तो उनका वह गुड़े के पानी पियावा। चला। सही से बोला। सही से बोलता ही है। हाँ, चला। लतखोर हैं सारे उन्हन। अब बहुत बोलत है तू बढ़ बढ़। आवत हैं खिचड़ी लेके। हाँ चाचा, खिचड़ी लेके आवत हैं। अरे हैं, उन्हन कवन खिचड़ी लेके आई हैं? आई जाई हैं, खाली वह खाए वाली बात करी हैं, गवैया मुर्गा लियावा, गवैया बकरा लियावा, गवैया पनीर लियावा। एहन खाली गाड़ी खाए, एक तोर बाबू बाटेन, खिरहिटी है, सारे ऐसे ऐसे करे, एक तोर चचवा बाटे, गाड़ी खाए, सारे ऐसे डरियाए। अब बहुत दिन बोला करा, और बहुत जरती परी रहत है, देख के जरत रहत है। एकदम पातकी है ना। सही से बोला, इज्जत से ना, सुअर है ना। मैं खराब के होबा ना करे। हाँ। चला, चला, आवत है हम, चला। बोले लागा बढ़ बढ़। चला, चला, आवत है। मीठा बड़ा नहीं कहन है। चला, चला, आवत है हम। नहीं, चला जा, मिठाई लेके आवा। हाँ, तो चला, आवत है ने। नहीं, अब्बे चला ना, मिठाई लेके आवा। मिठाई ना, वह गुड़े के पानी पियावे, गुड़े के पानी। गुड़े के पानी ना पियाई। सारे गुड़े के पानी पीहे हुए। रुक, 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 रुक। का बा? रख पेशाब पहले। कैले? अरे, अरे, और रच के देर रुका होए तो नसरी फाड़ गया हमार। कहूँ करबे पेशाब ये? काई ले? चल। प्यास फूल गया। चले? का है? नाना पा लागी। मारा सहुर कानवा के जरिए ना, हम तो नन्ना है। हाँ? भाग, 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 भाग गए ना तो ना ऐसे। हाँ, यार, रास्ता में दिखे। आ? 5 साल पहले आए रहे, कुली कुल खांझर रहा एकदम, अब तो देखत है कि बन गए एकदम। आपन गाँव नु आए, आए ने। हाँ, सही कहा। खटारा ना सब बनवाए ले हैं। बहन बिटिया गाँव हुआ है, सब कमात कमात हन विकास करता है। हाँ, बहन बिटिया विकास गाँव हो तो उन्हन के चला चली। हाँ, और दे रच के नीचे। चिंता ता, चिंता, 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 ता, ता। आज हमार बाबू आवत हैं, आज हमार चाचा आवत हैं, खिचड़ी लइके। हम तो आज बहुत खुशी है, बहुत खुशी है। अब भाई आ जाए, बिछाए उछाए दे निक्के। तोहरे खिचड़ी है। टरकी से लइके आवत हन है। 5 साल शांति को लेके आवत हन एक टरक भर के। और का, अबकी दाईं मजे के लइके आई ही। कब ले देखा है, आवत है कब। हमारे तो इतना लाई आए रही, इतना चूरे आए रहे, इतने गट्टे आए रहे, थोरे थोरे आए रहे बहन, तोहरे तो तड़के से आवत है, 5 साल शांति कुल इकट्ठे तोहरे आवत है। हाँ, हमरे मजे का आवत। थोरे थोरे। हमार बाबू चाचा तो आवत हैं ट्रक लइके, ट्रक के मजे खिचड़ी लइके। तड़के से आवत बे। अरे चले, 5 साल शांति, 5 साल इकट्ठे खूब खाए, खूब बड़ा खुशियाली के मारी तबे तो खूब खाई जाते। और का, मजे का आवत है, तड़के से मजे दिन तक चलबे करे। हाँ, ये तरह आएगा। बैठा उठा जिन फिर। अरे का भा? जा पहले बजारे, दूध लइके आवा और मिठाई उठाई लइके आवा। ओका 20 बार कह दे, उहे सारन गुड़ के पानी पियावा। गुड़ के पानी ना पिया जा, उहा मिठाई बढ़िया ही लइके आया, लड्डू जिन लइके आया। बैठा। अरे बैठाई देते पहले, मारब बहुत दुई तमाचा, सही हो गया दिमाग तो। बैठ जाई गप्प से, कब बजारे जाबा, कब लइके आउबा? चचा आवत बाटन तो का करी, बैठी ने, अब है आवत पहले लइके। जा छेना ओना लइके आवा, अब है देर होइ जाए। बिछा रहे इतना निक गंदा होइ जाए, अब है बैठ गए। अरे बैठी है का, सारे बनसुगरा हैं सारे, यहाँ बैठी हैं, ये चदरा बिछाए, वैसे रह दे, उन्हन सारे के वैसे निकरावे बैठावे, चाहे चदरा बैठावे है। तू जब से सुनत हा तबे तोहरे बहुत होता है ये। बहुत बढ़ बढ़ जिन बोला, देख के जरत रहत हन हमेशा। अरे बहुत जरत हन। उही ले आव, सहुरवा बा। सहुरवा बा। अमिरती लेत आवा, कचहू लेत आवा, अमिरती लेत आवा, बर्फी लेत आवा, रसगुल्ला लेत आवा। गए के बाद सारे हमें तो झुरान बिस्कुटे के पानी पियावत हैं, पुलाव ना खियौते हैं। ना रे, तू बहुत झूठ बोलत है, बेइज्जती करावे कह खाली हमेशा। जब दमादे के ना पुलाव खियौते तो ऐसे अइहे सारे वैसे गुड़े के पानी पियावा। गुड़े के पानी ना पिया जाए, जा दूध चाय बनाओ, दूध लेके आवा। हाँ तो चाय भाई आवे पहले लेके आवे जे, बहुत खुश भये हो। यहीं खड़ी, यहीं खड़ी। ये आवा, खड़ी। आवा चली। यही घर है, बजे बदल गए। हाँ, इतना दिन बाद का हाल है? 5 साल हो गया है। बाबू आइ गए, चाचा आइ गए। जी, जी, पा लागी चाचा जी, पा लागी बाबूजी। पा लागी बाबू, पा लागी। पा लागी। बैठे बाबू, बैठे चाचा, बैठे। बस जोन्हा रहन सारे का सुनत है। का समाचार बा? का समाचार जानित ना, पहले जने हमरे बगल के रहन, रेडियो रखे रहन, हम सुनत रहे समाचार, अब ना जानी। जब सुना, दू ट्रक लड़के ना, ट्रक ये इतने खोज ना, तब हमसे ना सुने समाचार। का हाल चाल बा? ये हइये ना, जो हाल चाल का, के बा ना, हाल चाल कुछ ना है। अरे, जैसे पास परानी तू है और सब ठीक है? अरे, जैसे तू सब समाचार ना जानता, वैसे हम हाल चाल ना जानित। ये पास पुराने घर द्वार और कुल, और सब ठीक है? अच्छा। और तोहरी ओर सब ठीक ठाक, कुकुर बिलियार बनसुगरा फनसुगरा ठीक ठाक बा पस पुराने? हाँ, हाँ, ठीक है। चकाचक तहन कुल खेती ओती चरत तहन कुल बढ़िया से हन। जा, दूध लइके आवा, चाहिए बने, भाई गेहूं कब बने? न जाब, अब तो जवइये रहे दूध आने, लेकिन अब न जाब। का भा? कोनो दिक्कत होई का? ना है, कोनो दिक्कत ना है। तब काहे न जाबा? अरे जात है रे, हाल चाल होई जात बा त जात बाटी। छे, चार डगरी मार पिए रहत गए ना, सोचे चल था पिए वही। हाँ तो जात है ने, केथा से चला है? साइकिल के। वही ले आए तो सब मनइये है, साइकिलिए से चलबे करबा, कबहू गाड़ी से थोड़ो चलबा, तोरे से गाड़ी कबहू मवंसरई न होए। साइकिलिए से चलबा तू तो। अरे देखा था साइकिल से आवत है न घामे घामे ऐसे, चाय गरमे पियाए दे, वहाँ पेटवा गैस होइ जाए। चाय वो रहे पियावे के, गैस बन जाए। गैस की दवाई लिया है। गैस की दवाई लिया है, लेकिन गैस सही नहीं होए। अच्छा, हमसे थका माना है, साइकिल से आई है, बस चाहिए पी ले तो एनर्जी बढ़ गया। अच्छा, ठीक है। एक महीने से तैयारी होता है, एक महीने में गए बनारस लाई भी नहीं, और 15 दिन रेवरा भी नहीं लाइन लगाए। लेड़ुए का कोई जात है, बांधे भी दे, घरे वाला ना बांध पाँच, चार पाँच जने तो हेलुआई बुलाए। इतना एक महीने से तैयारी चलत बा। तो और का, खिचड़ी है अब। साल भर एक त्योहार है, तो तैयारी करहिन पड़े। एक महीने से तैयारी खिचड़ी होत बा। और का? तो केथा से आवत खिचड़ी है? साइकिल के? साइकिल के लेके आई हाथ गई ने। अरे, एक महीने तैयारी करत है, तब साइकिल से खिचड़ी आई है। और का? जा भाई, तेरा खिचड़ी ले आवा। हाँ, जात बा खिचड़ी के। धर, धर, नहीं धर दे। कहो बाबू। का? एक महीने से तैयारी चलत रही खिचड़ी बिदे। और का? एक महीने से? हाँ। हम तो कही टरके ओरके से आवत हो, तवन ये खिचड़ी एक महीने से चलत बा। और का? देखत हौ, एक महीने से तैयारी भई खिचड़ी के। कहो बाबू। हाँ? एक महीने से तैयारी किहे है यार। यह खिचड़ी एक महीने से लाई लिया है बनारस से। हाँ, बनारस लाई लगा तब आई है। कौन लाई है? देखते हुआ है, ओरिजिनल की है। हाँ, ओरिजिनल की तो है। बिचवा बिचवा में करे मुनक्का पउबा, गरी पउबा, बादाम बादाम। एका बिदे कितना दिन से लाइन लगाए रहा? एका 15 दिन। 15 दिन से? हाँ। ई? ओका हेलुआई बनवा रहा जी, घरे वाला बनाई पाए। अच्छा, घरे हेलुआई से बनाने। हाँ। अरे बाप रे बाप। वीआईपी है, खा के देखबा तब। ई? ई तो चिक्की है, ई दुबई से मंगाए है। अच्छा, दुबई से? और का? ये अमेरिका साहब है, कैसे दिन देखा? हाँ, हाँ, कुल तो ई बाहर खबे की है। अरे भाई, एक महीने से तैयारी चलत रही खिचड़ी के। गाँव के कौनो आया है, कुल शहरे के है। कहाँ मिठवा लइके आवा, पानी वानी देई। अरे देखा था, वो खिचड़ी लेके आई है, ने देखा, एक महीने से तैयारी होत खिचड़ी के। हाँ, हाँ, एक महीने। इतना तो अपने से कि यहाँ जवन परजा पवन आवत है, उनका दे गया बान्ह बान्ह। ये भी कितना खाबू, कितना परजा पवन के दे गया है। जाई गुड़े लेके आई, पानी दे दे। हाँ, हाँ, गुड़े के पानी लीबे, रुकी रहा। कतौ भीख उख जिन मांगे जाया। ए बकलोल सारेन काव बताई हम, भीख ना मांगे कहत है। हाँ। इतना हमरे यहाँ आवत है परजा पवन, उनका से एक बाँट जात है। अच्छा। और तू सब यह एक महीने से खिचड़ी लेके आए है, तोहरे से एक देखा या, और एक महीने से तैयारी चलत रही तोहार से के। एक महीने से चलत रही एकर तैयारी। हाँ, हाँ, एक महीने केथा बिदे आए तो हमें, जब हमें बेइज्जती करे के रहा था। खिचड़ी लेके आई हाथ में। भाई, जब लगबा बकरा उकरा, मुर्गा उर्गा बनवाए होवा। एकदम, एकदम बकरा ही बनवाइन बाटे, ये पनीर। चली जाओ जल्दी। ई बतावा, पनीर पहिले लियाई, पनीर खात जाबा कि बकरा? भाई, केरा पहिले पनीर खाए जाए। चला पनीर, पहिले पनीर। ऐसे न बा, पनीरिये जवन रही ने, पनीरिये के पिसिये कुल हम खाए ले गए, वो जुसवा बचा बाटे। तब ओकर चाहे। अच्छा, ओकर रहा है बकरा खाए ले पनीरिये ने। ना, बकरा वाला है, पनीर ना खाए। कहो बकरो बाटे। बकरो के तो कुल पिसिये हम खाए ले गए, वो जुसवा बचा बा। वही जुसवा बचा बाटे। तब रुको, जब कुछ बनवाए दे। हाँ, बकरवा। बकरा हम पाँच छठ जियाए बाटी। हाँ। उहे काट दे। बकरा बनो, बाकी ना तबे तू आराम कर लच के। कैले ही, हाँ यार, थक गए ये। यह एक बात बा। हाँ। बकरवा हमार बान्हा रहा। हाँ। ओकरे बाद एक ठे पगलान कुकुर आए रहा और कुकुरवा काट लिहे बकरवा के। और जब से बकरवा काट लिहे बे, तब सुरतिये भे कुकुर के न्याय कू, कू, कू करत है। हाँ, बकरा ओकरा न खा जाबा, बकरा के। नाही, बैठा काट देई और खाए ले जे तब जात जे। नाही, रहा खाए मन ना करते, खाए के। अरे नाही, वही ला तू सब मनइये है ना। नाही, वो का खा ले, तू थार पगला गया। जोने मौके से पगलाई जाए, हम तो खाए हो क्या है, भाई के नहीं खाए अपन। हम का खाए? हाँ, भाई के तोहरे ठीक रहे खाए ले। अरे, हम पूरा हम नाश्ता कैले रहे, पेट भरल हमरा। सिरिया गोड़ी एकदम खाए ले ना, लियावा हो, लियावा, तू तो अलग मसाला वसाला पीसे, ना, बकरो ना, गिरा दे। बन उपास दिन होवा। ठंडी हमसे चलत है। अरे नाही, रुका, बकरवा बनवा दे, खाल तक जा। अरे रुका, हे बाबू, चलत रुका। है। आओ, चल जा यार भाई जरा। अरे रुका, बनवाई देत है ना। चलो, हम मसाला वसाला पीसे। पेट भर मार से। अरे रुका, रुका, पनिया। अरे बकचोदा बनसुअरा है सारे, बतावा, एक महीने कहाँ थे न, एक महीने से तैयारी खिचड़ी करत है। और का, तब के तू आ, इहे खिचड़ी लेके आई है। अरे तू ही बनाई दी है बहुत। अरे वही के मनइये हैं सारे। देखो, अलग नाचत रहेन, बाबू आ रहे हैं, चच्चा आ रहे हैं, सारे बकचोदा रहे, सारे बनसुअरा था। कब से गरियाए रहा, कब से गरियाए? अरे का करी गरियाई ना, आए तो सारे बेइज्जती कराए दिहेन। बेइज्जती कराए दिहेन। इतना तो ना लजाने जौनी डगरिये का आवत रहा, वही था, वो लजाए चाहत रहा। कहीं बाबू आ रहे हैं, कक्का आ रहे हैं, ट्रक से खिचड़ी आ रही है, पिकअप से खिचड़ी है, ट्रके से खिचड़ी है, ट्रके से। ले जा, ले जा बांटा, कितना गाँव में बांटा तू, कितना खाई जाए, ले जा बांटा। का लेता है, कुछ न लिया, अब ले जैसे दिखाओ हमरे नैहरे साहब खिचड़ी, ले जा, ले जा, सारे बकचोदना रही है, खाली सारे पेट ले खा भी दे। पनीर खियाई देता, बकरा खियाई देता। आज सारे खा गाड़े सारे पेटे गया खा ले। एक महीने से तैयारी करत करत यही चार ठे रेवरा लाई लेके आए हैं। अमेरिका के चिक्की ले आए हैं न, बनारस लाई। जा रहे हैं बाबू, ले जे, ले जे, ले बांट, ले बांट, बांट, ले जे बांट। बांट दे सबके, कच्चे मत बनाने बांटे। हाँ, हाँ, बांट दे, बांट दे। हाँ, बांट दे। ले जी, बांट दे, का चम्मच बांट, ले जी। हाँ, कैसे प्रसाद है, कैसे। हाँ, प्रसाद है, प्रसाद है, प्रसाद। प्रसाद बांटत है, जे देखे। ले, ले जी, ले जी, ले जी, मार दे भी के बहाना, मुँहे दग जाए तोर। अमीरती खिए, अमीरती। तब सारे बिना पानी पिया भेजे हुए। सोनन वही मनइये रहे। बनसुअरा है। गाड़ी खाली खाइन दीदी आए रहे, चला गए जना, ठीक हो चला। अरे बाजी का न बेइज्जत कर दिहेन, चार ठे दाना लेके आए हैं। बनसुअरा का जन क्या? लतखोर। ले बांटा।